जौन है निकाल के धर दियो, आ नई नई बिंदी लगाओ, आ जौन है कि सिंदूर दइ दियो, जेका जेका रंग वंग जो कौन ना लगाए हुए, दइ दिया, अपन लगाए लिए। रंग तो हम लगायन बड़की जिज्जी, अबहिन आयन तो दुआरे धरा रहा रंग, तो लगाए के तब अंदर भीतर आयन। चलो अच्छा ठीक है, सुंदरी देवी तो लगाए आई, और जेका ना हुआ अपन लगाए लिए। अम्मा, तुम लगायो कि नहीं लगायो? लगाइस तो है छोटकी, अउ कतना रंग ओढ़बै? लिया बड़का, तुम रंग वा बूंदी लगाई लियो, का नाम है, बूंदी नहीं लगायो तुम। आ छोटका, तुम नहीं लगायो, तुमहू लगाई लियो। लिया देखा, यह वाली लगाई ली ना बड़कवा बुंदा, ठीक है? हमका तो भाई बड़ी बड़ी नीकी लगती, काहे कि हमार करिया करिया चेहरा है, तो लाल लाल बुंदी यही खातिर लगाई था। करिया हुआ चाहे जौन हुआ, लगावे से मतलब, बढ़िया तो लागत है, नीक लागत तोहरे ऊपर लाल लाल। देखो, हमहू तो लाली लाली लगाई था हर टेम। मझिला नहीं लगौती, छोटका नहीं लगौती, मगर हम भाई बिना बिंदी के कब्बो नहीं रहित है। मेन सिंगार औरत का बिंदी ने सिंदूर है। यही मा की सब जनी लगाई लिया, जा अम्मा तुमहू आज बड़ी के लगाओ, छोटका तुमहू लगाओ, सब जनी लगाओ, और मंझिला तुमहू लगाओ बड़ी के, यही मा के। लिया, हम सबके पास दिया दे, लगाई लिया अपने अपने हिसाबन से। चलो भाई, सब जनी लगाई लिहिन, अब जौन है कि दुदरैयन का अपना हिस्सा पूरा लाग गा। अब किस्सा कहानी सुनावा शुरू करो। अरे आ बड़काई जिज्जी, किस्सा कहानी त हरदइये हुआ थी। अब कितनी गौनई वनई गाओ कि कौनो दुदरैयन महारानी वाली किस्सा कहानी वहानी नहीं निकला। नहीं, किस्सा कहानी जरूरी रहत है। कबो कबो किस्सा कहानी सुनाई दिए का चाहिए। अब गौनई गाई दियो, एक आधी जनी किस्सा कहानी सुनाई दियो, अब एक आधी जनी गौनई गाई दियो अपन। अरे तो अम्मा, तुमहिन सुनाई दियो ना एक ठे किस्सा कहानी। किस्सा कहानी सुनाई दियो, फिर जौन है कि अवसान माता के जौन है गौनई उनई सुनाई दीन जाए एक आधी। हम सुनाई, जौन हमका उल्टा सीधा आवत हुआ सुनाई दे कहो तो। अरे सुंदरी देवी बच्ची, जौन उल्टा सीधा कहा आवत है तो सुनाई दियो। चलो ठीक, अच्छा हुकारी भरे सुनाई था। एक जनी घर मा दुई जनी देवरानी जेठानी रही। अब हुकारी भरत जाओ भाई। हाँ, हाँ, हाँ। तो दुई जनी देवरानी जेठानी मा एक जनी तो बहुत अमीर रही जेठनियौ, और देवरनियौ रही बहुत गरीब। तो भाई एक दिन दुदरैया चबुआवे का भवा, तो भाई जौन है कि जानो भुला गए ना का बड़कई जिज्जी, का भवा आगे का हवे? तो जब दुदरैया चबवावे का भवा, तो जेठनियौ सबका बोलाइन, पूरे टोला मोहल्ला सब सुहागिन का बोलाइन, मगर अपनी देवरानी का नहीं बोलाइन। काहे नहीं बोलाइन? एक तो गरीब रही बिचारी, और दूसर उनके पास एक औलाद नहीं रही। उनका सबका बांझिन बांझिन बोलावत रहा, बहुत दुखियारी रही, बहुत गरीब पैसों से रही और गरीब जौन है औलादी से रही बिचरियौ। एके आगे सुनाओ फिर। हाँ, हाँ। तब फोरी पूरे टोला मोहल्ला का बोलाइन, माँ देवरनिया मारी, जौन है, सॉरी, जेठनिया माँ जलावे अपनी देवरानी का मारी, खूब भाई धन दौलत उनके भरा, खूब देखावे। 14-14 औरतें बोलाइन, जौन है सुहागिनी सब, दोहरी दोहरी दुदरैया चबवाइन, खूब लइया चना बटवाइन, आ खूब मतलब भाई उनके तीन तीन चार चार ठे बेटवो रहे, जेठनियों के धनो दौलत से खूब भरमार रही, आ खूब ताना मारे, सारी पड़ोसनी उनका जलें कि जौन है कि ई सबसे गरीब हैं देवरनियों, इनके लड़को बच्चा ने, उनका पूरे टोला मोहल्ला में बड़काई जिज्जी कऊ नहीं बोलावत रहा। अच्छा, अच्छा, फिर आगे? फिर आगे का भवा, बड़ी दुखियारी, बड़ी देवर देवरानी उनके, बड़ी दुखियारी। आ ई जेठनिया मारी खूब सुनावे, खूब हंसी ठिल्ला पूरे टोला मोहल्ला में है कि हमरे खूब धन दौलत है, हमरे औलादी से भरमार है, सब कुछ है, हमारे देवरानी इतनी गरीब है, सबका हम, इनका पास कुछ नहीं ना। खूब इनका मतलब ताना मारे, बांझिन है, बांझिन है कहाँ है। हाँ, हाँ, फिर आगे? तो भाई देवरनिया जाए, अपन जौन है बगिया हार में जाए, खेत में जाए, खूब रोआवे, खूब रोआवे कि भगवान हमका जौन है धन दौलत नहीं दिया तो कम से कम एक औलाद दे दियो। खूब रोआवे, आ इनके घरे कऊ ना आवे, आ दुदरैया चबुआवे का कहें तो एको सुहागिन इनके घर में ना आवे, सुहागिन एको ना दिखाई पड़े इनके घर में। अच्छा, अच्छा, फिर आगे का भवा? तो फिर एक दिन जौन है बैठी रोती रही यही तना, त एक ठैया भिखियारिन आई, भिखियारिन आई तो कहिस कि भाई भीख दे दियो। तो कहिन का दई, हमरे घर में कुछ हइये नहीं न, हम बहुत गरीब हन, रोज तो हम खरीद लईथे पौवा भर चाउर दाल, तो कहूँ बनाई थे तब खाई थे, हमरे घर में कुछ नहीं, का दई दई, का दई दई काकी, बुढ़िया, बुढ़िया भिखियारिन मतलब बन के आई, का दई दई। हाँ, हाँ। तो वही जौन भिखियारिन काकी रही तो वही कहिन, तुम्हरे घर में कुछ नहीं तो एक दाना चाउर हुए तो वह दे दिया हमरे यही कटवारा में यहाँ, कौनो बात नहीं, जौन हम मान लिया बा भीख। तब भाई दौरी दौरी गई कोठरी मा से जौन दो चार दाना अपन पौवा भर चाउर रखे ना, वहीं से मूठा भर लाके वही कटवारा में डार दिहिन। तो जब कटवारा में डार दिहिन तब वही आशीर्वाद दिहिन, कहिन कि भाई जाओ, तुम्हरे घर में आज के बाद कौनो दिक्कत न होई, जाओ। आ जौन कटवारा में चाउर डारिन वह फिर लौटार दिहिन भिखियारिन काकी, कहिन यह चाउर लेके जाओ, आ वही गगरी में यहाँ डार दिया जाए, जौने गगरी से अपने हंडा बटुआ से लेके आए हो। आज के बाद तुम्हरे घर मा कौनो कमी ना रही। अच्छा, अच्छा। फिर भाई जैसा भिखियारिन काकी कहिन ना, वैसा भी कर दीन, देवरनिया कर दीन, मटका मइहाँ वही मइहाँ गगरी में डार दीन, जाए वह जौन मुट्ठा भर चाउर दीन ना है। तब भाई डारी वारी के अपन जौन फिर अपन काम धंधा करे लागी। तब फिर रात भई अपन खाना वाना अपन बनाइन, खाइन, अपन सोई गई। भाई जब सबेरे उठी, त सबेरे उठी त देखिन हमारी घर मा सोना चांदी, अमा गगरिन मा उफलाए सब जौन है, जौने में चौरो डारिन न है मुठा भरी, मारी उफलाए सोना चांदी कस के हीरा मोती जवाहर। हाँ, सुबेरे देखिन त भाई चौंकी गई। भाई सबका अपन गाँव भरे में हो हल्ला होइगा कि इनके घर मा सोना चांदी का भरमार होइ गए। अब भाई जौन है, उनकी जेठानी सुनिन त दौरी दौरी आई द्याखै, द्याखै आई त सोचिन कि ये कैसे होइगा चमत्कार। अब देवरानी माँ बड़ी खुश सा भई भाई। ओह के बाद ओहे महीने उनके जौन है कोखी भरी गए। आ कोखी भरी गए त भाई वहू अवसान माता के दुदरैया फिर चबवाइन। जब सबसे कहिन भाई कि जौन है कि लड़िका भवा हमरे जौन है, त अवसान माता के दुदरैया चबउबे, सब टोला मोहल्ला पड़ोसी सब भरी आई दुदरैया चबवाली, जत्ती सुहागिन गाँव भर की रही। खूब जेठानी सात सात चबवाइन ना, तो 14 14 दुदरैया चबवाए देहिन। दोहरी तेहरी चौथी दुदरैया पूरे गाँव भरे में बैठाए के मेहरियन का बोलाए के चबवाइन, मंदिर में गौनई कराइन, खूब घर द्वार बड़का बनवाइन, सब कुछ करवाइन। फिर वही की बाद जौन है सोचिन कि आखिर यस कस का भवा, फिर उहे जौन है कि ढूंढनी करी कि भिखियारिन काकी कहूँ मिल जइहें, देखी कहाँ रहती, कि उनका जौन है पूछी आखिर कस का भवा। हाँ, हाँ। तब ई कहूँ मिलबे नहीं भई, तब मिलबे नहीं भई, तब बच्ची जानी गई कि एका मतलब माता जी के रूप मा, अवसान माता के रूप मा हमरे घर मा भिखियारिन काकी बन के आई रहे। तब भाई उनका धन्यवाद करिनी। अब जेठनियो देख के जरी बुतानी। अब ई तो मारी इनका घर संसार औलाद सब कुछ सोना चांदी महल सब होइगा बनि गवा। तो यही बात पर बोला अवसान मैया की जय। यही खातिन सब जने ध्यान रखो, कहू कतनो बड़ा अमीर आदमी होइ जाए, कहू गरीब दुखियारी कहिया कब्बो जौन है कि ओइका जौन है कि परेशान न करे के चाही, सुनावे के ना चाही, ताना न मारे के चाही। काहे कि भगवान का पलटा पलटन ध्यान नहीं लागत है कि कब भगवान पलटी जाए, कब मोह माया तुम्हरे पास आ जाए, कहीं के पास आ जाए, कहू के परेशान न करे के चाही। हम सब इंसान ये धरती बराबर ही हन, कहू कुछ कहू लइके न चला जाए। सब ये दुनिया संसार मा सब रुपया पैसा धन दौलत छोड़ के जाई इंसान। जौन बोल बतला लिया वह सब लइके जात मनई, अच्छाइयाँ बुराइयाँ। हाँ, हाँ, बड़काई जीजी सही बात कहे, एकदम सही। मदा ई कहानी मइहाँ बीच बीच तुम अब भूली हो। अबे ये कहानी थोड़ा और मतलब जौन है कि जब इनके पास सब कुछ, देवरनियों के पास सब कुछ होइगा, तो जेठनियों के पास यस कंगाली छाई, यस कंगाली छाई कि कहू से बताई नहीं पाइन। सब रुपया पैसा, सोना चांदी, सब बिजनेस व्यापार डूबी गई इनका। तो यह रहा ई कहानी मइहाँ, जौन अवसान माता रही, इनके साथ फिर वही तना करिन, जैसे ही अपनी देवरानी खूब ताना मारिन, बांझिन कहिन, परेशान करिन, जौन है तो अवसान माता इनके सब हरि लिहिन, सब। तो यही खातिर कहा जाता है कि कबो कहू का परेशान ना करे के चाही कि भगवान देर ही अंधेर नहीं, कबो पलटा मार सकत है, आ कबो धन दौलत पर घमंड ना करे के चाही, काहे कि घमंड यक्के दिन में चूर होइ जात, ई कऊ नहीं जानत है। तो ई कहानी में यह बीच में यहाँ रहा है, लास्ट में यहाँ। तो चलो बोल दे अवसान माता की जय। चलो बड़काई जीजी, एक ठे अवसान माता के गौनई सुनाई दिया तई। सुबह घड़ी बिफे के दिनवा, अवसान मैया आई भवनवा। सुबह घड़ी बिफे के दिनवा, अवसान मैया आई भवनवा। आई भवनवा मैया, आई भवनवा। शुभ दिन, हाँ, शुभ दिन बिफे के दिनवा, अवसान मैया आई आंगनवा। आई आंगनवा मैया, आई आंगनवा। शुभ दिन बिफे के दिनवा, अवसान मैया आई आंगनवा। अपनी मैया के खातिन लैया भुजौबे, अपनी मैया के खातिन लैया भुजौबे। हाँ, अपनी मैया के खातिन लैया भुजौबे, अपनी मैया के खातिन लैया भुजौबे, और भुजौबे चनवा, अवसान मैया आई भवनवा। और